एक्शन, एक्शन। अरे बाप, हाय दादा, हाय राम हो। अरे बाबा, अरे दादा हो, अरे दादा, हाय राम, हाय दादा, अरे बाबा, हाय दादा, आओ हमार बहनी, आओ। आओ बहनी। तो एक्शन है। मरे से बचेन है, मरे से बचेन। हाँ बहनी, मरे से बचेन। बहुत परेशान है, बहुत परेशान है दादा, बहुत परेशान है। हाय दादा, ई हो, मुँह नाहीं बंद कर। का भवा बहनी? तुका का भवा? बहुत पिरात। सुना, तोहर तबीयत नहीं ठीक ही। तुरंत चैतराम का फोन किहेन, उनसे कहा, "भैया, केरावा दियो।" बाजार में दुकानी से आए, केरावा दिहिन, तुरंते टेम्पू पकड़ेन और टेम्पू पकड़ के तोहर हाल चाल लिए चली आएन। का भवा दीदी, काहे इतना बेहाल हो? का भवा? हाँ, का भवा बताओ? ए, तू बाजार का करे चली गई रहा? ओ हमार दीदी, हम सुनेन चली आएन तुरंत। अरे राम हो, मर जाब, मर जाब। अरे, ई ना कहा दीदी, ई ना कहा। तू काहे मर जाओ? अरे, मर जाए तोहार दुश्मन। ओ हमार बहनी, तुका हमार उमर लाग जाए, तू काहे मर जाओ? अरे बतइहो तब्बे तो जानब का भवा रहा। बताओ, बताओ, हमसे ना बतइहो तो कैसे बतइहो? का भवा रहा? कहाँ रहियो, ये मेर बेहाल भयो? तै बताओ हमार दीदी, बताओ। का बताई, का बताई? वह समोखन महतारी रही और लुटावन मेहरारू रही। और लुटावन के सरहा जाई रहा, तो हमहू से कहेन कि दीदी आओ चली बाजार, तो चली गएन बाजार। बाजार गएन तो सभे सौदा पानी खरीद भा जाओ, तो कहेन चलो कुछ पानी पत्ता पी लीन जाए। तो लुटावन के सरहज कहेन हम गोलगप्पा खाबे। हाय दादा, तो हम कहा कि चलो जौन खइहैं ये तो हमहू खा लेब। तो गोलगप्पा के दुकाने पहुँचा गा, तो सभे कहेन कि कै कै रुपये खाबो, तो कहे 10-10 रुपये से खवइबे, 5 रुपये के चार बताइस। तो सभे खाए पिए लाग, खाबे नहीं रहेन, लेकिन समोखन महतारी कहिन हमसे, कहिन खाओ दीदी, पैसवा हम दे देब। वह लालच, वह लालच लइगा हमका, वह लालच हमका लइगा, ओ बहिनी गिराए लइगा, गिराए लइगा। ऊ पहिले मरी काटा, अत्ता तत्ता दोना दिहिस, अत्ता तत्ता दोना दिहिस। ओकरे बाद में प्याज कतरिस, और प्याज का वह मटर में मिलाइस, फिर अत्ता बड़ा चिमचा लिहिस और डारिस वही टाँकी में अपने। अब ऐसे घलल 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 हलाइस। अब हलाए के बाद बहिनी वह बतसवा में ऐसे भरिस मटर, मटर भरि के वहाँ चिमचा से पानी उरेर उरेर दिए लाग। अब उलेर उलेर दिए लाग, और समोखन महतारी लुटावन मेहरारू उनके सरहज दे दाबे लागी। वो लोग दाबे, ओ बहिनी हम यक्के खावा। नहीं जानी परा, दोसर खावा, नहीं जानी परा। ओ हमार बहिनी, तिसरका खावा, जीव का काल होइगा। मुँहा बंदे नहीं हुए। ओ हमार बहिनी, मुँहा खुले खुला रहिगा, बंद नाहीं हुए। ओ बहिनी, छटपट छटपट करी, का कही, बोल जाबे नहीं करे, चिल्लाई। अतनन पर ऊ मरी काटा का किहिस कि एक ठो सादा मा पानी नहीं डारिस, लाल लाल पता नहीं कौन चटनी है डारि के फिर पकड़ाए दिहिस। और बहिनी हम जाना कि हो सकत है, ई जानिस होए कि अब ठिकाए जाई। बहिनी वो ठिकाए जाए लालच मा वह धइ लिहन मुँह। हो हमार बहिनी, मुँह हम जस धरेन है। हो बहिनी, अब तो और गति होइगा, इधर रहा, इधर होइगा। ओ दादा, अरे बड़ा मजबूत रहत है उ नास काटा, बतासा बतासा ना खाई चाही। इधर चौभरिया में, इधर चौभरिया में तान दिहिस। गड़ी गा ओ बहिनी, हम दुख कैसे कही? हम रोवे चिल्लाए लागे, जब ओका हम लागे सरापे, कहा कोई पैसा न दिहो, हे मरी कटो, तुका एक रुपया न दिया। तो उ कहेस कि अम्मा हो, तू रिसियाओ ना, हम जान नहीं पाएन, हम जाना तोरे तीत लाग है। तो हम वह मीठ के ही चटनिया डारी के तुका दिहेन, महतारी सरापो ना, हम का जानत रहन कि तोहरे चौभरिया में तोहरे दतवन धसी गा दादा। चाची हो, तुका टिक्की बनाई दी, हमका आग लाग गई तोहरे टिक्की। तोहार टिकटी और टिक्की, ये अब हमका ना चाही बच्चा, तू आपन टिक्की लियो, टिक टिक जाओ। ओ बहिनी, 3 दिन से परी हन। हम तो सोचन कि लुटावन मेहरारू के कहे में, उनके सरहज के कहे में, अरे बड़ी बादार आना हुआ हैं, उनके कहे में आपन ही हालत कर डारा। हाय राम, अरे आग लागे है गोलगप्पा म। हाय दादा, हाय रे ददई हो। अब अतरी देर तुसे बोलेन है बहिनी, ऊपरे जात है जियो। हाँ, अब तब लाग। ओ बहिनी, अरे राम हो, पानी नहीं पी पाइत है, खाना नहीं खाई पाइत है। हाय दादा, वाला गोलगप्पा तुका आग लागे। वाह हमार बच्चा। हे बहिनी, आज तू रुक्यो, आज जायो ना, आज रुक्यो तनी हमरे खातिर खिचड़ी बनाई दियो, वह चिम्मच से तनी खाई लेबे। पेटवा बरत हमारे, भूख के पेटवा बरत है। हाँ, अब देखो भैया हमार अब्बा अइहैं जो, तो उनसे कहबे कौनो दवाई ववाई लइहैं। हाँ, अरे भैया अजय गायब होइ गए। ओ अजय भैया, जाओ तो अपने पप्पा के बुलाए लो, कह दे जाए बाजार से दवाई लावे। हाय दादा, हाय दादा, चलो बहिनी तुका कुछ पानी पत्ता पियाए लाई, उठो हमार बहिनी, आओ चले। हाय दादा हो, अरे दादा ही रे, आओ बहिनी, आओ चले। धीरे, धीरे, धीरे। हाय रे दादा।